भगवान कसम जरन न देवाओ, नहीं मूड़ी काट लेंगे हम। अरे तो जान लिहो भइया, हमार तुहे छोड़िहैं नाई। वह ससुरे पूरा खानदनवे जानवर है, कुछु नाई कइ पइहैं हमार। सब जानवर है ना, खाली एक ठू गदहा के कमी रहा, उहो तू मिल गयो, कमी पूरी होई गई। सही में बता रहा हूँ, गुस्सा कपारे पे चढ़ा है, और न चढ़ाओ, नहीं बात बिगड़िन जाई। अरे बनवारी भइया, काहे कानून हाथ में ले रहे हो यार? लिए दियो यार, यहाँ से बढ़िया तो हम्मे काला पानी सही। क्या यार बनवारी, हम तो तुम्हें बहुत समझदार समझते थे। समझदार नहीं, घंटा है, सबके खाना से पेट भरत है इनके लड़ाई से। यह देख, लबड़ी बरे लागिउ ना, उल्टे चोर कोतवाल के डांटे। मने हमार कवन गलती? तब मने हमार कवन गलती? सकल देखव आपन, जवन मेर है बिना गलती के फांसी होइ जाए। तोहरे अस तो नाई है हौदा अस। हेतना बड़ा मुँह, यक किरीम 5 दिन नाई चलत है शुद्धे। वनहू चली है सकल निहारे हमार। अरे बात का भय, काहे तोहरे सब एक दूसरे के जान के लाले पड़े हो? काहे समाज में गलत संदेश फैला रहे हो मार झगड़ा करके? प्रधान जी, तू ही बताओ, ये कहिन चलो बाजार, तुहे खरती कुछ खरीद लाई। देखत हो केतना ख्याल है तोहार भौजी का। उ तो देखते हो, नाऊ भाई, नाऊ भाई, केतना बार समन्वय है। तुम यार जहर ना बोला करो, बात बताओ क्या गड़बड़ी हुई है उनसे? हम कहन चलो कम से कम कबो अपने से दिमाग हटाई के हमरे बारे में सोचू तो। पहुँच गवा गए मस्किनवा बाजार में। अब नजदीक उहै है यहाँ से, तो वहीं पहुँचबो ना, तब और आगे बताओ। ये एक लाल वाला कुर्ता उठाई, कहे लागी, "देखो झिनकू के बप्पा, ई बहुत नीक लागत है ना?" अब प्रधान जी, तू ही बताओ, तोहार मेहरारू कौनो चीज पूछे कि ई बहुत नीक लागत है ना, तो तोहार जवाब काव रही? मने केहू का हिम्मत परी कि ई नाई नीक लागत है, ई काहे का? तो हमहू कह दिहन कि हाँ, बहुत नीक लागत है। वकरे बाद ये एक ठू नीला वाला कुर्ता उठाई, कहे लागी, "झिनकू के बप्पा, ई ललके वाले से ढेर नीक लागत है।" हम कहन, "हाँ, हाँ, वह से तो ई नीके लागत है।" वकरे बाद एक ठू ये पीला वाला कुर्ता उठाई, कहे लागी, "झिनकू के बप्पा, तू गोरा गोरा हो, तोहरे पा ई ढेर जची।" हम कहन, "हाँ, पिलका वाला तो भइया बहुते बढ़िया है।" ओकरे बाद ये एक ठू आसमानी वाला कुर्ता देखाई, कहे लागी, "झिनकू के बप्पा, ई औरो बेहतरीन है।" हम कहन, "हाँ, हाँ, एकर तो कौनो जवाबे नाई है।" तो कहे लागी, "लइ लीत है।" हम कहन, "ठीक है, लइ लियो।" अब घरे लइके आई, वही दिन हम्मे घिराऊ हियाँ बराते जाए के रहा, पहिर के चला गयन। दूसरे दिन जब आयन तो कुर्ता मैलाई गए रहा नागिन डांस करे महिया। अब दूसरे दिन ये धोइन, ओकर रंगे उतर गए। अब ये हमरे जान के पाछे परिहिन तब से, कहा थी, "तू ही कहो रहा लइ लियो, बहुत नीक है।" अरे चलो यार, बड़े बड़े गांवों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती हैं। कुर्ता कलर चला गए, तू तो नाई, अरे दूसर कुर्ता आई जाई, मर्दवा नहीं के। इहे बतिया इनका समझाओ यार, भला केहू तोहरे मेहरारू, केहू के मेहरारू पूछा, "ई बहुत नीक है, लइ लेई?" तो का तू मने कहबो कि "नाही, नाई नीक है, ना लियो"? है केहू में इतना हिम्मत? अरे ऐसा है भौजी, एक काम करो, कुर्ता लइ जाओ, वापस कइ आवो तू। हमहू इहे कहन, लेकिन पता नहीं काहे जाते ही नहीं ही। हम बताई बड़के बप्पा, काहे नहीं वापस करे जात ही? हाँ बताओ भइया बताओ। ऐसे न बतइहैं कल्लू, भूखे भजन न होय गोपाला, लइ लेव आपन कंठी माला। कहा का चाहत ही दहिजरक पुतवा, साफ साफ कहा। बड़के बप्पा, 20 रुपया लागी। काहे, बतावे म तुअर पैसा कटत है का? जौने जान लियो, इतना इफराद हमरे पैसा नाई है, तै ना बताओ। अरे यार बड़के बप्पा, तोहरे फायदा है यार। हाँ तब बताओ, 20 नाई 30 लइ लिहे। बड़की अम्मा, कुर्तवा जानत हो कवन मेर खरीदिन रहा? कवन मेर? तू जब चला आयो पसंद कइके तो या एक ठू साड़ी लिहिन रहा 3000 के, वही पहिया उ कुर्तवा फ्री मिला रहा। तो फ्री वाला चीज केथमा रहत है? अब काहे मुँह बना रही हो हौदा अस? अपना लिहू 3000 के साड़ी, हम्मे फ्री वाला कुर्ता। फ्री वाला कुर्ता कवन मेर रही? मने वकर रंग नाई उतरी? झिनकू के बप्पा, आज के बाद तुहका खरती फ्री वाला नाई खरीदब कुर्ता। तबै तो हम कही कि आज कहाँ सूरज भगवान पूर्व से पच्छु आए। एक साड़ी पर एक कुर्ता फ्री रहा, यही लिए गए रही हम्मै कुर्ता खरीदवावे आए। लेकिन तै कैसे जाने कलुआ? हमहू गए रहन सथवा ना, तो मम्मी हमरे कहिन कि कल्लू कूद कूद चलो, चप्पल कम घिसी। हम कहन ठीक है, बस जैसे कूदेन हमार पैंटिये फाट गए। इहे होत है, सोभ के धन चंडाल खात है। अब मम्मी हमरे लागिन गरियावे, हम कहन अपने तो कहियो रहा। कहे लागी वही दिना केकर गलती रहा, जब रामलाल 10 रुपया गलती से ज्यादा फेर दीन रहा तुहका। लइके भागेउ जवन मेर गिर परे, वगवा के दुइ ठो दतवे टूट गए, 10 रुपया फायदा नाहीं मिला, 40 के दवाई करावे के परा रहा। हम कहन मम्मी उ संजोग रहा। कहे लागी चुप्पे रहो। हम कहन मम्मी हम्मे खरती नवा पैंट खरीदो। लागेन रोवे भोकार छोड़ के, कहे लागी चल हरामखोरवा तोका यही लागे खरीद दीत है, लेकिन चुप होई जा। बस वहीं पहुँच गवा गे जहाँ बड़की अम्मा खरीदत रही। अब से दखिनहिया का कहि दियब कि एका दहिजरक पुतवा कहूँ लइ ना जावा करो। कैसे नाई लइ जइहें, जोड़े घटावे का कुछ औते नाई वन्हे। हम्मे लइ जाथिन तो हम जोड़ित घटाइत है, 10-5 हमहू पाइ जाइत है। दादा रे दादा, हम्मे फ्री वाला कुर्ता पहिरावा थी। गलती हुई गे झिनकू के बप्पा। गलती तुहसे नाई, गलती हमसे भा है। तोहार कवन गलती झिनकू के बप्पा? इहै जवन तुहका चुनेन, एक सामान शुद्ध नाई खरीद जात है तुहसे। तुहू तो झिनकू के बप्पा कल्हिया आलू लाए रहो, कुलिहे खराब निकर गवा। कैसे खराब निकर गवा बतावो, ई देख के नाई लावे के चाही तुहका? जैसे तू खराब निकर गयो। अब हम आपन बदला ले लिहन बड़की अम्मा से, अब खिसक ली यहाँ से। हम तो कही हमार किस्मत खराब है, हमार किस्मत नाई, तू खराब हो। फिर जहर बोलो। का करे फ्री वाला कुर्ता लायु रहा? अब नाई लइबे झिनकू के बप्पा। अब जान गयू ना कि फ्री में मिला चीज के कौनो कदर नाई रहत है। तबै तो तोहार कदर नाई है, तुहू तो फ्री में मिला रहेउ। अरे बाप रे, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग हुए तो आप लोग वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। अगर आप लोग ई वीडियो यूट्यूब पर देखत हुओ तो चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। अगर आप लोग ई वीडियो फेसबुक पेज पर देखत हुओ तो पेज फॉलो जरूर कइ लियो, ताकि ऐसे ही मस्त वीडियो आप सबका मिला करे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।